अरे भौजी, राम राम। राम राम। कंधाई अपने लड़िकवा क मूड़न कर रहे हैं सप्तमी का। नवरात मा? हाँ, पता चल रहा है मनिकापुर के नौटंकियो करे हैं। तो फिर तुम्हार तो नेवता हुई। अरे मारो भौजी, दुइ कौड़ी का आदमी है, खाए जानत, खवावे नहीं जानत। अगर नेवतो दे तो हम तो ना जइते। यही लड़िकवा के ये छठी मइहाँ 5 किलो गोस मइहाँ 500 आदमी नेवते रहा, और ओमा डरा दिस रहा 1 किलो मिर्चा। अरे बाप रे। जब हम खाएन भौजी, हमार सांसे ना आए, हम ऐसे ऐसे देखो, ऐसे ऐसे हाँफी। और यो इतना नालायक आदमी कि इतना नालायक आदमी, देख रहा कि इनके कड़ू लाग रहा, ये बोल नहीं पा रहे हैं। पानी देक बजाय पता का कह रहा, कहा था, "और दुइ पीस देई, अघा खा लियो।" फिर भौजी हुआँ तो जैसे तैसे हम आएन हैं, 1 किलो बर्फ लान, फिर 2 दिन हुआँ हम बर्फ में बैठे रहेन, तब जाके हमका आराम मिला। एक बार हमरो साथ ऐसे भा रहा है, भैया के पास फोन करिस। हाँ। आ कहे कि पूरी व्यवस्था है। हाँ। हैं, आ जाओ, बढ़िया देसी मुर्गा है, तो ले चले आओ और भाभी का भी लेवा ले। भैया कहिन कि भाभी का उन कौन काम? हाँ। तो कहिस कि उन भाभी उन खा पी लेइहैं। हाँ। और घूम फिर लेइहैं। हाँ, बस ठीक। जब एकेन गइन तो देखा कि खाना पीना का कोनो अता पता नहीं। दोनों मेहरिया मनसवा लड़त रहे, आई शांत करेन, अब पूछेन, "काहे लड़ी रहे हो?" हाँ। तो फिर मेहरिया बतावे लाग। हाँ। ई लाए रहे 1000 का मुर्गा, और ओका झउआ के नीचे बंद कर दिएन, और वो बिलेरवा पता नहीं कैसे उठा लइ गए। अब ये हमसे लड़ी रहे, घर में 1 रुपया नहीं है, अब हम कहाँ से इनका पैसा देई? तो भैया कहेन कि लड़ो ना, हम मंगा रहेन। हमरे मुर्गा खाइस, आ हमरे दारू पीस, आ पार्टी अपना दीस। ये तन के आदमी पड़े हैं दुनिया में। अरे भौजी, एक नंबर का कलाकार है, हैं? ऐसे कहू के नेवते नहीं जात, नेवते हुआँ जाए जहाँ गोस वोस चलत होई। और पता है क्या? और चट्टे जो है, सो अपने लड़का बच्चन के सबका लेके जात, और चट्टे वो है बाल्टी पकड़ी पर्स में लग जात। और कहू जो नहीं, बहुत जगह शिकायतें आ रही, वो बाल्टी लेके कोई पर्स नहीं जगह, एक दो बार राउंड ऐसे घुमाई, उसके बाद बाल्टी लेके अपने लड़का बच्चन के पास चला जात। वहाँ अंधेरे में जैसे कोठरी में है, तो वहाँ वो अपने लड़कन के खवाई पिए। ये जगह काम करत है। अब ये नौटंकी वाले आ रहे हैं, हमसे पूछे थे, नौटंकी वाला परिचित है, नौटंकी वाला कहत रहा, "भैया कसत आदमी है, कैसे हैं, पैसा दे ले में यहाँ करे के नहीं।" हमका भैया देखेउ जाए, अपन उछल के नाचो बिलतन ता क्यों भैया, है कि नहीं? पैसा दे के ना दे, नौटंकी बताई। का नौटंकी, नौटंकी हो ही रहो, वो खुदे नौटंकी बाज एक नंबर का। अब ये देखो, नवरात्र में करा रहा कार्यक्रम, आए, अपना गोस कलिया खिलाना, नवरात्र में खूब खात गोस, वोस खूब खात। वही ओला छोला बनवा दी, आए? और वही दिन, और वही सप्तमी के दिन हुआ तो भंडारा गाँव में यहाँ, तो वही भंडारा में यहाँ हुआ, आदमी भंडारा खाए जाए तो एक एक का खाई, तो फायदा है उठा रहा, बहुत होशियार है। हम तो न जइबे। अब तुम्हारा नेवता उता हो तो अपन देखो। नहीं, हमरे तो नहीं आवा नेवता। हाँ, तो यही है भाई। नहीं, नहीं, बहुत एक नंबर कलाकार। अच्छा, चली भौजी फिर। हाँ, ठीक। ठीक। जयराम भैया, यार, वीडियो को तो पचे शेयर नहीं करा तो कर देउ। हाँ, यूट्यूब चैनल हम अवधी गप के नाम से, एका सब्सक्राइब करो। हाँ, नहीं करा तो मैं भापते दाव कितनी मेहनत करी थे, दाव स्क्रिप्ट लेट आलन के। दोनों जन लड़ा करे थे। तुम पचे का कर रहे हो? खाली लाइक मारे रहो, लाइक के साथ साथ सब्सक्राइब भी करे के पड़ी, शेयर करे रहो, समझो भैया, सहयोग करो यार। है जय अवधी।